सब यहीं पड़ा रह जाएगा, सिर्फ राम नाम संग जाएगा। ओ सब यहीं पड़ा रह जाएगा, सिर्फ राम नाम संग जाएगा। चाहे कितना भी बाग लगा लो, हाँ, चाहे कितना भी बाग लगा लो, एक पत्ता भी संग नहीं जाएगा, हरि राम नाम संग जाएगा। सब यहीं धरा रह जाएगा, हरि राम नाम संग जाएगा। अंगनू क माई, अरे हे अंगनू क माई। अरे के हुआ बहिनी? अरे अंगनू क माई, चिन्हतिउ नाई हम्मा? अरे गिर्राव क माई, आओ बहिनी आओ, बहुत दिन बाद देखाई परिउ। और कहा अंगनू क माई, हाल चाल सब बढ़िया है? अरे हाँ बहिनी, हमार हाल चाल बढ़िया है, आपन सुनाओ। अरे हमरो बढ़िया है। अरे तो खड़ी काहे हो गिर्राव क माई, आओ बैठो। और कहो गिर्राव क माई, जेरा खा लिया? अरे बहिनी हमार छोड़ो, आपन बताओ, सुने ना कि तोरे बुखार उखार चढ़ा रहा, बहुत बीमार रहिउ। अरे हाँ बहिनी, यही बिचवा मइहाँ हमार बहुत तबीयत खराब हो गया रहा। खांसियो आवत रहा, अबहीं कहूँ कहूँ खसिया आवत है, बाकी तो बुखरवा ठिकाए गवा। तो ई बताओ बहिनी, तीन तीन लड़िका तोहरे, और केउ दवाइयो नाई लाए पाए तहार? अरे बहिनी, तो तीनों लड़का हमार कहाँ है हियाँ? तीनों तो परदेसवा में है। दुइ जने तो कुछ दिन पहलवे चला गए रहे, और वही अंगनू रहबो कीन, तो पिछले महीनों में ऊ चला गए। अरे बहिनी, बेटउवे तहार परदेस चला गए रहे, तो पतोहिए तो रहीन, वे नाई दवाई पानी तहार कराए सकत रहीन? अरे नाई बहिनी, लाए रही हमार बड़की दुल्हनिया दवाई ववाई। अरे बहिनी, जै घड़ी दवाइया खाए रही तो ओकर असरवा रहत है, तैन घड़ी ठीक रहित है, और जैसे ओकर असरवा खतम होत है, तैसे फिर बीमार होइ जाइत है। का करी बहिनी, यह खसिया हमार नाई छोड़े आवत है। अरे भागो बहिनी, ई तो तोहरे कुकुर खसिया आवत है। चल जातू वही चौराहा पर से बहुत नीक डॉक्टर बैठत है, दइ देते बढ़िया दवाई, ठिकाए जातू अब तक। अरे बहिनी, एक सिरप लाए हैं, पीत है, कभो कभो खसिया जोराए जात है, बाकी ठिकान है। अरे बहिनी, देखी त जब से हम बैठी हन तब से खुखू खुखू करे हयू, का जानी कौन में ठिकाए गो तहार खसिया। अरे अंगनू क माई, तीन तीन जनी तोहरे हई नी, कम से कम काढ़े बनाई दे दीन करे ना, तो अब तक ठिकाए जातिउ तू। अरे काव कही बहिनी, एक जनी हई तो वह गोरुआ मइहाँ बाझी रहती, चार चार ठो गोरू है, कोयर पाती सब करत जोहावत, उनका दिन वहीं बीत जात है। बहिनी हमार मझिलकी है ना, दिन भर गोरुआ के पीछे परेशान रहती, का करे बेचारी, दिन भर वहीं लाग रहत ही, गोरू के पीछे वह गोरू होइ गए। अरे बहिनी अंगनू क माई, तो तहार बड़की काव करत ही? अरे बहिनी, हमरे मोटकी कहिया कम टहल है, ओकरे जेरक बहुत टहल है। जब अंगनुआ रहा तो खेतवा सींच डारत रहा, ऊ बेचारी दिन भर वही खेतवा मइहाँ बाझी रह जात ही। पूरा दिन बेचारी वही खेतवा में रह जात ही, कहूँ खेत सींचे, कहूँ घास काटे, कहूँ कुछू करे, कहूँ कुछू करे। बेचारी रहत ही वहीं तो घास काट लावे, चरी काट लावे, दिन भर उहो परेशान रहत ही। अरे अंगनू माई, मानित है कि तहार बड़कियो बिजी रहती, तहार मझिलकियो बिजी रहती, लेकिन छोटकी तो घर ही रहती ना, छोटकी का तो कौनो काम वस नाई है। हाँ, हाँ बहिनी, छोटकी हमार घर ही रहत ही। तो वो तुहे नाई काढ़ा वाढ़ा बनाए के दे पउतिन है? कितना टाइम लागत है काढ़ा बनावे में? अरे बहिनी, जब मौका पावत है ना, तो बनाए के दियत ही, अस बात नाई है कि नाई दियत हम्मे। का जनी कौन में तुहे दियत ही बहिनी, हैं? नाई तो कब से देखित है तू खो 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 करे हयू। अरे बहिनी, वो बेचारी के जीव का बहुत सांसत रहत है, जनते ही हमरे घर का हाल, नाश्ता बनावे, फिर खाना बनावे, फिर पढ़े वाले गेदहरन के टिफिन बनावे, का करे बेचारी, सारा दिन वो यही खाना पानी में लाग रहत ही। अरे तो का भवा, टेम निकाल के तोहरो तनिका ध्यान दे दीन करे। अरे बहिनी, झूठ ना बोलबे, जब मौकवा पावत हिन तो ओसरी ओसरी तीनों जनी आए के करत हिन हमार। अरे जरे जाए बहिनी, कब से आए के बैठी हो, तुहे हम पनियो नाई पूछेन। झिनकी, अरे हे झिनकी, झिनकी, तोर काकी आए हैं रे, तनका भर कुछ चाय नाश्ता ले अउती इन्हें खातिर। अरे ठीक है अम्मा, लाइत है। अब्बे लावत हुए बहिनी, खाना वाना बनावे बाझ हुए बेचारी। अरे बहिनी, इतना टेम होइ गए, अबे तोरे खाना वाना नाई बना है? अरे बहिनी, सब्जी रोटी बनाए रही, जेका जहाँ जाए के रहा खाए पी के गवा, और तैके गेदहरे चला गए टिफिन लइके। अब बहिनी दोपहरे के खाना बनावे में बेचारी बाझ हुए। अरे अंगनू माई, मानित है कि तोहरे घरे इतना परिवार हमरे घरे नाई है, लेकिन यह जाने रहो कि टिटिमवा तो वह रहत है ना, चाहे थोर बनावे को चाहे ढेर, लेकिन टिटिमवा तो वह रहत है। यह जाने रहो अंगनू माई कि हमार पतोहिया भिनहुके उठ के ना कुल कइ डारत ही। कहे ना चाही अंगनू माई, लेकिन हम सुबह नाई उठी रहते, हमार पतोहिया चाय नाश्ता खाना पानी एकदम से तैयार किहा रहत ही। यह जाने रहो बहिनी कि हमें बोले के नाई परत है, वसे पहले काम कइ के एकदम से चकाचक कइ देत ही। अरे बहिनी, नीके है, जेकर पतोह सपूत मिल जाए, तेही के नीक है। हाँ बहिनी, हमें पतोह सपूत मिल गए है, हम धन्य होइ गयन। अरे बहिनी, अब तो तोहरे घरे पतोहियो आई गए है, कुल कइयो लियत ही, तब्बो अब तू नाई देखाए पड़ती हो, जान पड़त है कि तोरे मुड़वा पे कुल लदि गवा है, जब से पतोहिया आए तहार, वसे पहलवा तो निखरत रही बहरवा। अरे काउ कही अंगनू माई, जब बहरवा हम निकरित है ना तो हमरे बहुत जोर घाम लागत है और घर में यहाँ रह जाइत है, एसी ओसी चलाए लीत है और वही कोठरिया में बैठ के टीवी उवी देखा करित है और हमार पतोहिया लाए लाए हमें वही नाश्ता चाय पानी कुल दिया करत ही। अरे बहिनी, बड़ी देर होइ गए, अबे तोहार पतोहिया नाश्तवा लइके नाय आए। अरे बहिनी, चाहवा वाहवा खतम होइ गए रहा हुए, बनावे में बाझ गए हुए। अरे मारो बहिनी, अब तक हमार पतोहिया हुअत ना तो कब का चाय नाश्ता लाए के धई दियत तोरे सामने। नमस्ते काकी। खुश रहो, खुश रहो दुल्हनिया, सदा सुहागिन रहो। अरे दुल्हनिया, तू तो समोसा वमोसा बनाए हउ आज। अरे काकी, अम्मा के बुखार उखार रहा ना, तो कुछ खाए वाए नाय मन कहत रहा, सोदवा नाय मिलत रहा खाना वाना के, तो तीते तीत खाए मन कहत रहा, तो हम सोचल रहा समोसा वमोसा बनाए डारी और बढ़िया से तीत तीत चटनी तो खइहैं तो तनी भर इनहू नीक लागे। अच्छा अम्मा, तू दोनों जनी खाए पी लिया और हम जाए थे रोटी बनावे, हमें बहुत देर होत है। जा रे जा छोटकी, जा बनाए डार तू रोटी, हम सब खाए पी लेबै। अरे बहिनी, देर तो बहुत लगाइन, लेकिन कहो लेके आइन तो। ले बहिनी, खा ले समोसा ना तो ठंडाई जाए। कैसे बनाए बहिनी, नीक है? नीक है बहिनी, लेकिन हमार पतोहिया बनावत ही बहुत गजब का है कि खाए लो ना तो कुछ देर तक तो अंगुरी चाटो। लेकिन तोहरा पतोहिया कौनो गड़बड़ नाई बनाए ही, जौन बनाए है उ ठीक है। काकी नमस्ते। खुश रहो बहिनी, खुश रहो। अरे काकी, बड़ा दिन बाद देखाई परिउ। अरे हाँ, हाँ बहिनी, बड़ा दिन होइ गवा नाई निखरन घरा में से। का करी, ई जौन बरसतवा होत है ना, हमरे बड़ी घिना लागत है, जौन चहटवा हटवा हो जात है ना, यही से नाई निखरित घरा में से। चलो बढ़िया है, का करे निखरबो है, नहीं तो घरे में रहो वही ठीक है। अरे हे अम्मा हे, दुधवा गार के धई दिहन है, और अब दुधार जब अइहैं ई, तो जाओ नाप के दे दिहो उन्हें दुधवा, और हम जाए थे गोबर बहावे। तो जा रे मझिलकी, जा गोबरा बहाव, हम दुधार कहिया दे देबे दुधवा नाप के। ठीक है काकी, हम जाइत है, और जब आए है ना, तो खाए पी के तब जाओ अपने घरे। अरे नाई बहिनी नाई, अब यह एक समोसवा खाए लेबे ना तो पेट भर जाए, अब खाए वाए में ना बझबे, ना तो देर हो जाए हमें। ठीक है काकी, ठीक है, जस तहार मना का है। अब जाइत हम गोबर बहावे, अब जब गोबर बहाए होबे ना तो हाली से आए जाबे हम। एक बात कही अंगनू माई, बेकार तो ना लागे तुहका? अरे नाई नाई बहिनी, कहा, कौन बात हुए? ई बताई दो अंगनू माई, केउ अपने बूढ़ा कहिया अढ़ावत है, बूढ़ो से केउ टहल करवावत है? अरे बहिनी, तो का करे बेचारी, ओका भी बहुत काम है, गोबरो बहावे के, घसियो काटे के है, का करे वो? और कौन हमें मेहनत के काम कह के गई ही, वही बल्टिया में से दुधवा नाप नाप के तो दिए खाए। लेकिन एक बात है अंगनू माई कि हमार जौन पतोहिया है ना, हमें एक टहल अढ़े नाई सकत है, जौन करे के है ना, वो अपने कई डारत ही। अरे बहिनी, तो बहुत बढ़िया बात है, ठीक है जौन करत है जे। नमस्ते काकी। जियो नीके रहो दुल्हन, जियो नीके रहो। और कहा हो मोटका दुल्हन? और कहो काकी, कैसे आज हमरे ओर बहिरी आए परियो? अरे बहिनी, ना आई का? अरे नाई काकी, बहुत दिन बाद देखाई परे ना, यही से पूछन है। अरे का करी बहिनी, घर ही से नाई टेम मिलत है। अरे बूढ़ा, का करत हो घरा में यहाँ तू? अरे दुल्हन, हमें कुछ करे के नाई है, आराम से घरे में परी रहते, टीवी देखे नाई हम छुट्टी पाइत। अच्छा काकी। बहुत दिन से जीव लाग रहा दुल्हन, तो सोचन जाई तुसे सबसे भेंट कर आई। बहुत नीक कियो काकी, जौन चली आयु। अरे हे अम्मा, दवैया खायो कि नाही अबहीं? अरे खाएन रे मोटकी, दवैया खाएन। यह जाने रहो कि दवैयो खात खात जियरा कचाई गवा एकदम से। अरे हे अम्मा, घसिया तीन चार ज्यादा काट लिहन है, तो चलती मुड़ा फुड़ा उठा देते तो हम घसिया ले आइत। या यही ठहरा है बगलिया खेतवा में यहाँ अपने। अच्छा ठीक है रे मोटकी, तनिक भर तू चलो बैठो, पानी वानी पियो, और ये तोरे काकी चाय नाश्ता कर लिए, तब चली तहार घसिया उठवा देबो, लेके चली आयो। ठीक है अम्मा, यहीं हम बैठ जाइत है, यही ठहरा, पानी वानी पिए ना जाबे, जब काकी नाश्ता कर ले तो चलो उठवा दो हमार घसिया। कहा तो नाई चाहत रहन, लेकिन बहिनी हमरे बर्दाश्त नाई होते तो कहे दीत है। का हुआ काकी, का कहा चाहत हियो? कहो मोटका दुल्हन, तू अपने सास से कहत हो घास उठवावे कहिया? भला बहिनी केउ अपने सास का आर्डर लगावत है? अरे जानी अंगनू माई, अगर हमार पतोह यही मेर कह दिया ना तो मारी ओके भद्दरा उतार लेई हम। अरे मोरी मैया रे मैया। अरे हे अम्मा, दुधवा दिहु दुधारवा कहिया? अरे बहिनी, ये बहिनी दुधार अइबे नाई की तो कहाँ दे दी, केका दे दी? चलो कौनो बात नहीं अम्मा, अब हम आए गबे किहन है तो अइहे तो हम ही दे देबे। अरे हे अम्मा, खनवा बन गवा है, तोहरे ताई ले आई। अरे नाई झिनकिया, अबहीं हम ना खाबे। ई जौन समोसा वमोसा दिहा रही, अबहीं यह नहीं खत्म कर पान है, अबहीं हमरे भूख नाई है। हाँ, ई हमार फोनवा बाजत है का? लेकिन बहिनी, हमरे तो फोनवा नहीं आवत है। अरे जरा जाए बहिनी, हमार फोनवा हुए बाजत है। अरे उठाओ बहिनी, केकर फोन हुए आवत है तोहरे पहिया? अरे उठाई था अंगनू माई। अरे बहिनी रे बहिनी, बूढ़ो फोन लेके चलत हिन। लाओ देखी तो बहिनी, केकर फोनवा हुए। अरे झिनकिया, बूढ़ा तो टच वाली मोबाइल लिहा है बहिनी। लागत है चमेली जिज्जी कि इनका पतोहिया बहुत मुहात ही है। हाँ बहिनी हाँ, तब तो टच वाली मोबाइल लिहा है इन्हें। अरे मोरी मैया रे मैया, ई तो हमरे पतोहिया के फोनवा हुए। अरे उठाओ घिर्राऊ माई उठाओ, कब से तोरे पे फोनवा बाजत है, देखो के हुआ है। अरे हाँ हाँ बहिनी, उठाई थे, उठाई थे। हेलो। हेलो का ऐसी तैसी, कहाँ घुमंडा मारे गए हो बूढ़ा? अरे दुल्हन, कहूँ नाई गए हन, यह पिछोरा वाला घसिया छोली थे जौन कहू रहा छोले कहिया। ए बुढ़न चाहे ढेर झूठ बोलबो ना तो तोहार चोटिया पकड़ के उठाए पटक दियब तुहें। हे बूढ़ा हे, जहाँ घसिया छोले के हम कहे रहन, वहीं खड़ी हयन। अरे दुल्हनिया, अंगनू के माई बीमार रही ना, उन्हीं कहिया देखे चली आए रहन। बूढ़ा टूढ़ा तोर खटिया निखर जाए उखर परो, जब तुहें जाहिन कहिया रहा, तो काहे नहीं बर्तनवा मांज के तब गयू? हे दुल्हन हे, तू तिनको टेंशन ना लियो, हम आई के अब्बे मांज देबे कुल बर्तनवा। कब आई के मांज देबो बुढ़ंचा? कुल बर्तन यही चौकी में परा है, माछी भिनभिनात ही। आओ बुढ़ंचा आओ, आ तार कुल हड्डी पसली हम तूरिन देबे। हाय रे मोरी मैया, यह देखो, ई बल्टिया में के कपड़ो नाहीं साफ किहिस बुढ़िया। Hello, hello, hello. हाँ बोलो, का हुआ दुल्हन? अरे बुढ़ंचा, तू अब्बे उखर परउ, बल्टिया में के कपड़वा काहे नाहीं साफ किहू? अरे दुल्हन, तू रिसियाओ ना, अब्बे हम अइबे जैसे ना तुरंते साफ कइके फैलइबे। यही लागे तुरंते तू फोन धरो बुढ़ंचा और घरे पहुँचो, पहले तहार हम रिपेयरिंग करबे, तब तू काम धंधा किहो घर के। बहुत दिन होइ गया ना, तो कुछ पाए नाहीं हो। आओ पहले तुम्हें प्रसाद दे दी, तब तू बर्तन और कपड़ा साफ किहो। अच्छा, अब हम जाइत है अंगनू के माई। अरे बहनी, समोसवा खाए लो तब जाओ, मार भाग है यू। ना अंगनू माई, आज जाए दियो, जब फिर कब्बो आइब ना तब खाए पी के जाबे। जाइत है मोटका दुल्हन। हाँ हाँ काकी, जाओ जाओ। लेकिन वैसे काकी, तुमसे एक बात पूछी? हाँ हाँ, कहा कहो मोटका दुल्हन, का पूछे क है? वैसे काकी, तहार पतोहिया सही तुम्हें बहुत मुहात है। सही कहू बड़की जिज्जी, सही कहू। अच्छा कुल छोड़ो, ई बताओ काकी, सही तहार पतोहिया तुम्हें मारत ही? अरे मोटका दुल्हन, सही हमार पतोहिया हमें बहु मारत है। अच्छा, तब इतना पतोहिया के अपने बखान करत रही हो, हैं? नहीं तो तब मार बड़ी बड़ी बखान हाँके रही हो, हमार पतोहिया बड़ी नीक है, यस करत हमार पतोहिया, वस करत ही हमार पतोहिया। अबहीं पता चला कि तहार पतोहिया कितना नीक है, बड़ा बखान करत रही हो अपने पतोहिया के। अरे हमार बहिनी तो काव करी, अगर ओके बुराई कहूँ कह दी थे केहू से तो हम्मे और मारत ही, और बहु मारत ही बहिनी।